हम कवन कलर के नखूनी लगाई, कुछ हमरे समझिन में नहीं आवा रहा है। लाल लगाई कि गुलाबी लगाई कि बैगनी लगाई। अब मइके जाए के ताई तैयार होइत है, कुछ समझिन में नहीं आवत है। अब एमा अच्छा रकम के चूड़ी है, समझ में नहीं आवत है, हरियर वाली पहिनी कि हल्की हरियर पहिनी कि गुलाबी पहिनी कि लाल पहिनी कि जुगनू कलर वाली पहिनी कि पीली पहिनी, कुछ हमरे समझिन में नहीं आवत है। ये हमार छोटकी मझली नहीं आई कि हमें कुछ बतावे, और मेहंदी लगावे नहीं समझ में आवत है, मेहंदी वेहंदी लइके तो बैठ गए ही न। का जनी अब की हमार ये छोटकी मझली ना जइहें का गुड़िया करे। हर साल त्योहारे पे तो बड़ी जल्दी तैयार होए जात रही, दुइ चार रोज पहले से। अब जब से अलगियाए गई तब से वही त्योहारन के दिन जात तो है जात ही, नहीं जाए वाए के नाव नहीं लेती। नहीं तो पहले जब इकट्ठा रही ही तो चार छह रोज पहले से हमरे मूड़े माथे छोड़ छोड़ के चल दिए। अबकी हमें लागत जइहें वइहें ना। हे बड़कई जीजी, गोड़े में लगावे वाला रंगना है? हुए तो दे दिया जीजी, मइके के ताई तैयार होई त तनिक गोड़वा में लगाए लीत। ए बहिनी मंझिला, गोड़े में लगावे वाला रंगना रहा हा तो, लेकिन थुअरे रहा, अब का हम लगा ली न, कटोरिया टोरिया खंघराए धोए के धई दी ना। ए बड़कई जीजी, कइयो रकम के नखूनी लाई है, कहाँ से लाई? चौरहे गए रही हो का? नाही बहिनी, चौरहे उरहे नहीं गए रही। अबहिन मनिहारी नाई रही तो नहीं से हम ये चूड़ी कंगन सब कुछ मेहंदी वेहंदी यही ठैया लाई लीन ही, लगाए लिया लगावे के हुए तो। हमें तनी मेहंदी लगाए दिया तू। हे बड़कई जीजी, हमहू का नखुनिया दई दिया लगा ली लाल वाली। अरे बच्ची, चार पाँच ठैया धरी तो हैं, ले तो नहीं लगाऊ तो नहीं, केहू का मना करे ही का? हम तो कहें तुम दो मिला जानो आज माइके न जाबू अब की। फिर का करबे जीजी, बड़कई जाबे न माइके। भिनसारे से गोझा में यही के ताई तो लागे ही कि गोझा वोझा बना बना के धई दी बुढ़च्ची के ताई, तो अपने माइके जाई हम, नहीं तो बुढ़च्ची नरक कई दे अगर चली गई तो बिना गोझा बनाई। हमहू तो बहिनी चंपा चमेली आए गई। अब चंपा चमेली के जनबे करत हो, जौन है कि हमरे खिया आवत तो रहत ही ज्यादा कई के। अब उनका सब जनी के बनाइन खवाइन मांजिन धोइन, वही में तनी दियर होई गे, नहीं अबे तक का कब्बे निकर गे हुए। ला अच्छा बड़कई जीजी, तुम्हरे मेहंदिया लगाई। हे बड़कई जीजी, अकठैया कौनो गौनई गावत रहा त मेहंदिया लगावे में ज्यादा मजा आवे। पिया मेहंदी लाया दो मोती झील से, जाके साइकिल से ना। हो पिया मेहंदी लाया दो मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लाया दो मोती झील से, जाके साइकिल से ना। राजा मेहंदी लाया दो मोती झील से, जाके साइकिल से ना। साइकिल से ना, साइकिल से ना। पिया मेहंदी लाया दो मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लाया छोटी ननंद से पिसाओ, पिया मेहंदी लाया छोटी ननंद से पिसाओ। पिया मेहंदी लाया छोटी ननंद से पिसाओ, पिया मेहंदी लाया छोटी ननंद से पिसाओ। हमरे हथवा मा लगा दा काटा कील से, जाके साइकिल से ना। ओ पिया मेहंदी लाया दा मोती झील से, जाके साइकिल से ना। हमरे हथवा मा लगा दा काटा कील से, जाके साइकिल से ना। ओ पिया मेहंदी लाया दा मोती झील से, जाके साइकिल से ना। ई है सावनी बहार माना बतिया हमार, ई है सावनी बहार माना बतिया हमार, कौनो फायदा न निकली दलील से, जाके साइकिल से ना। ओ पिया मेहंदी लाया दा मोती झील से, जाके साइकिल से ना। ओ पिया मेहंदी लाया दा मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लाया दा मोती झील से, जाके साइकिल से ना। पकड़ लेइहैं बागवान चाहे होई जइहैं चालान, पकड़ लेइहैं बागवान चाहे होई जइहैं चालान। तोहका लड़के छोड़ाए लेब अपील से, जाके साइकिल से ना। ओ पिया मेहंदी लाया दा मोती झील से, जाके साइकिल से। पिया मेहंदी लया दा मोती झील से, जाके साइकिल से ना। बड़कई जिज्जी बड़ी बढ़िया गौनई गायो। अच्छा लाओ बड़कई जिज्जी, तुम्हरे जल्दी जल्दी मेहंदिया लगाई, हमहू जल्दी जल्दी लगाए के नखूनी वखूनी जाई, नहीं हमार बुढ़च्ची बहिन गोहरावत हुए, जौन है कि हमार कलुआ के बाप निहारत हुए कि जल्दी तैयार होई के आवत, बता तैयार है। यह देखा बे, हियाँ मेहंदी निखेउरी जाती है। हम वैठई कब से गाड़ी निकारे निहारत हन, तेल उल भरुआए के लइके आइन। और हम तो सोचित है अब के तैयार होई के आवत ही, अब के होई के आवत ही। हमें का पता हियाँ मेहंदी खेउरी जाती है। का करी, तुम्हरे तो कौनो काम धंधा रहत नहीं, अगर सुने तुरंत गाड़ी घोड़ा निकाल लेहा। अब हम तो भिनसारे से जौन है कि 2 किलो तुम्हार महतारी लाए के धई दिहिस मैदा, वह का बनवत है अकेले, ओझा सोझा बनाए के धरिन। और जौन है कि बड़कई जिज्जी के लाए थोर बियर के रंगना मांगे आइन है, वही गोड़े में लगावे के ताई, तौने पे रंगना हमें नहीं मिला। बड़कई जिज्जी कहीं तनिक मेहंदी लगाए दिया, वही का लगावे लागिन, तो इनका बड़ी बियर होई गई, घूम के आ गए हंड के चौराहे पर से ताओ। देखा, जो तुमका चले के हुए तो गाड़ी निखारे हइन, चला छोड़ी आई चल के, नहीं हम जाब वाब ना, हम बताए दीत है। हाँ, हमार अम्मा वैसे भी मना करत हैं कि मइके वइके नहीं जाए का है। वो तो तुम कहत रहू तो हम कहिन छोड़ी नहीं आइन, नहीं हमार अम्मा मना करत है बहिन, अगर जान गए ना कि हम जात ही छोड़े तो फिर देखा। ए, यही ना जाइए, यही ना जाइए, तुम्हार माछी जाए, तुम्हार माछी जाए हमें छोड़े। देखा है बहिन, देखा बहिन, वो बुढ़च्ची कैसे हमें ना जाए दे आई। वाके ताई जब गोझा वोझा बना के धाई दे आई, तो अपने ताई निकाल के खाए पी नहीं सकती। चला तो बताई वाके। अच्छा चल, हमका दुई ठैया गोझा दे दे, तनी खाए के पानी पी ली, तो फिर चली फिर। हमार मेहंदी मेहंदा ना पूर भय, अब यही दिना के रह गए है। चला कौनो बात नहीं, झुराए झराए जाए यही का, नखूनी वखूनी लगा के चली, हमहू तैयार होई जाए जल्दी से। हे बड़कई जीजी, हमहू का जाए का है, हमहू का जाए का है। तुम्हरे कहती हमारो माइकवा है। अरे बच्ची, तो का करी, तुमहू जल्दी जल्दी करा, तुमही न भले महा, न तुम्हरे कहती सासे आई है, न तुम्हरे कहती नंदे आई है। चंपा चमेली हमारे कहती आई है, और जौन है सास आई है मंझली कहती, तुमही न अकेले यहाँ भले है। अरे तो बड़कई जीजी, का हम केहू को मना करिन हमरे कहती न रहे? जब हमरे कहती रहब केहू को पसंद नहीं है, तो का हम जबरदस्ती तो लाउब ना अपने कहती खींच खांच के। अबे अम्मा खेते कहती गए हैं, सोचिन के छोड़ आई यही बीचे में, लेकिन या जौन यह दियरे करत ही। ले, अब की गोझा बड़ा बढ़िया बना है, अब की ढेर के खोवा जाए के नित्ता खोवा के बनाए यही ने। महतारी बेटवा खाया, और जब भाई हम नाव न ली, तब भाई हमारे मायके ना आया। गोझा तो भाई बड़ा बढ़िया देखाता है अब की की। का रे बनवरिया, हैं? कहाँ के ताई यहाँ गाड़ी घोड़ा निखारी आए हैं? कहाँ के ताई तैयारी बनी है ससुरारी जाए के? पछड़ तो, पछड़ मंझली तो। ए बुढ़च्चो हे, कान खोल के सुन लिया, हमसे बात करा, हमसे। कौन से बात करबू? हमसे बात कर, हम जात ही अपने मायके। तो हट आगे से, नहीं अबहीं हम तोहार बताई दे, हट आगे से। हम अपने बेटवा से बतलात ही, हम तोहसे नहीं बतलात ही, हम तोहसे नहीं बतलात ही, अपने बेटवा से बतलात ही। हट बीचे से तो। का बेटवा से बतलाबू, हैं? का बतलाबू बेटवा से? हमसे मिला, हमसे, हमसे मिला, समझियो कि नहीं? पहिले हमसे मिला, तब उनसे मिली। देखत है बुढ़ाची बीचे में घुस गए, रही जा। तुम हमारे होते हुए बात नहीं कर सकते, हम बताए दीत है। हाँ, हम मायके जाए के प्लान बनाए ले हैं, तो मायके जाइन के रहब, चाहे जौन होई जाई। देखत बनवरिया, देखत का मंझली कौनी तीना बोलत यह कचर कचर, हैं? यह के जबान बहुत तेज होई गया, हमसे कौनी तीना लड़त यह है। बड़कई जीजी जात यहाँ, छोटकी जात यहाँ, भल बता रे, हमहिन कहे का ना जाई है, हमहिन कहे का ना जाई अपने मायके, हमहू जाबई। कौनो तो त्योहारे यही तीना अब तुम हमें जाए नहीं दिया तू, अब की हम बिना जाए मानब ना। आ तुमहू कान खोल के सुन लिया, गोझा वोझा जल्दी जल्दी लीला नहीं बहन, गोझा वोझा छोड़ छाड़ के धई देब, हाँ, हम बताए दीत है। आ जल्दी से आवा, हम बइबे तैयार होइके निखरी आई ना अपन बिया गोगा लइके, फटाक से गाड़ी स्टार्ट करा, चली हमारे मायके। देखत बनवरिया, तोहरे मुँहे से बोल फूटे कि ना फूटे आई। हे अम्मा, जब बड़कई भौजी जाती है, छोटकियो जाती है, तो कहाँ यह मनबे करी? चाहे जितना मिनहा कीन जाए, माने है ना, यहाँ से भले दो चार रोज का चली जाए दिया, भले न रहे। या तो हम समझबे ना भैनी, या तो हम समझबे ना भैनी कि तुहू जात ही आई, तो फिर कहे न वाह के कहती बोलबे, हमें का करे का है, जात जा, जा सब केहू जात जा। और कान खोल खोल के सुन लिया, जे जे मायके गवा, वहका वहका ये घर में आवे का नहीं ना, हम बताए दीत हाँ पहिले। अगर गुड़िया का त्योहार करे केहू मायके गा, तो वहका आवे का नहीं ना, सुन लिया तो जा सब केहू। कम से कम तुम्हारे सबके अत्ती बेर से सींगा पूंगा तो बना। का करी बड़कई जिज्जी, जो घरे से निकरे का सोची, तो जौन बुढ़च्ची है, वह रास्ता छिया के लिहिस। कहीं से जाए ना दिया तुमका तुम्हारे मायके। तो तुम पहिले से काहे नहीं बताए देहे रहे? जो पहिले से बताए देहे होते तो काहे का ताई रोकते? का बता दी बड़कई जिज्जी भला पहिले से, का हुआ जानत नहीं रही ही? जानत नहीं रही। अरे सबेरे से गोझा वोझा 2-2 किलो, 3-3 किलो बना के अकेले रेंधे पोए के धरित है। हमका जो कहूँ आवे जाए का ना होता तो गुड़िया के रोजे ना बनइत, कहे के ताई चार रोज पहिले से बनाए के धइ दीत। या बुढ़िया यही दिना होली पे करत रही, जाए वाले दिन यही नौटंकी भारी से, और वही दिन आज करे रही बड़कई जीजी, तुमका का पता? अच्छा, अब घरे सब केहू निखर गया हा, अब चुप रहत जा, बिना फर्जी में लड़त झगड़त ना जा, अब चला सीधा बस। साइकिल रोका, साइकिल रोका बनवारी के भैया, साइकिल रोका, हम एक सामान बिसर गईन। अब देखा, अब ये का जनी कौन सामान बिसर गई, आधी रास्ता निकल आई तब फिर। अरे बड़ा इंपॉर्टेंट सामान बिसर गए हईन हम। जौन है कि जो गोझा बनावे के ताई मंगाइन खोवा, तो हम ओमा 2 किलो खोवा ज्यादा मंगाए रहीन है, अपने मइके ले जाए के ताई, वही सामान बिसर गए, वही के चले का है लावे। हे बड़कई जीजी, अब खोवा खावा लावे ना जा तू, अपने मइके में कहि दू, अपने मम्मी से मंगाए लीहैं। अब जाबू फिर तनी दूरी, एक तो तुम साइकिल से, हम सब तो गाड़ी से ही। अरे का बताई बच्ची तुमका, लाए तो लेबे करिए, लेकिन कि अब चंपा चमेली है, भल बताओ ले 2 किलो खोवा, हम इतना महंग के तो खुदे मंगाइन है, वो चंपा चमेली के मारे बचे थोड़ा, सब चट कर जइहैं, और का। यही के ताई तो सोचत रहीन है कि चली जाई तो फिर अपन लाइत जाए, कम से कम चंपा चमेली पउती ना तो। हे बड़कई जीजी, अब जा आवा ना, केहू के लगे फोन फान कइ दिहु, चुप्पे से जाए तुम्हरे घरे से निकाल लाए, नहीं कहि दे कि बड़कई भौजी कौनो टहली के ताई पठाए हैं और जाए वही खोवा जहाँ बताए दू जहाँ धरे होबू, निकाल लाए। का करी छोटकी मंझली, अब भिनसारे से गोझा बनवत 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 इतना जीव कचुआए गवा है, और फिर मांजत धोवत बनावत खवावत खवावतो भाई, और जौन है कि बनाइन मांजिन धोइन, थकी तो होई गई, यही के ताई हमरे सुध से उतर गवा, नहीं भला हम वह खोवा भुलाइत। का करी, अब तो चंपा चमेली हन का भले न है। अच्छा, अब जो रहत हू हुआँ घरे में, तबो हमरे बहिनिन का कहत रहत हू, अब जो अपने मइके जात यह, तबो हमरे बहिनिन का बरबरात यह। तू सब हमरे बहिनी का देखे कहे के ताई इतना जरत हू, हमरे समझे में नहीं अउती। तुम्हार बहिनी वही दिन हवे है चंपा चमेली हई, आवत ही खटक्का चढ़ी बैठी रही है, खटिए पे मांगत ही, तबो न कहिए कि हाँ दुई रोटी सेक के भौजी हनका खवाए दी। अरे मोरे माई रे माई, दादा रे दादा, बड़कई जिज्जी, हे बड़कई जिज्जी, बेगिया में गोझा गोझा धरे रही, कावा तुम्हारे बेगिया के नीचवा देखत यहाँ गिरा है। अरे मोरे माई रे माई, देखत हा, कहिन कि अपने अम्मा के ताई तनी गोझा वोझा समोसा वमोसा लेते जाई। देखत हा, नित्ता खोवा वाला बनाए रहिन अपने मायके के ताई, और सूजी वाला धई दे रहिन चंपा चमेली के ताई। सब यही ठैया रास्ता में बहराए पर, अब तो हमरे मायके तक का पहुँचो न पाई। देखत हा, रुक तो, रुक तो बनवरिया के भाई तनी के भर ली। का बड़कई जिज्जी, हम तो सासू अम्मा का नित्ता खोवा वाला बनाए के दीन, और तुम नंदन का सूजी वाला बनाए के धई के आई हा। का करी बच्ची, अब दुई दुई ठिया गोझा खाए वाली हुए तब तो ठीक है भाई। अब 2-2 किलो मैदा के गोझा एक एक मिला खात ही, तो फिर कतना बनाई दी आए खोवा के। देखत है, देखत है कि माटी बीन जाती है, कहित है रही जा, रुक जा, उतर के गोझवा भारे ली, समोसवा भारे ली, तिया चला उतर चला जाता है टुन्नुक टुन्नुक साइकिल। हे बड़कई भौजी, अब गोझा वोझा ना भारा, जहाँ मइके जात या हुआँ गोझा ना मिले का? अब यही में तुम और बियर करा, एक तो ऐसे न बियर हुअत या है। देखत है बड़कई जीजी छोटकी चली गई, वह साइकिल से बड़कई जीजी इतनी तेजी में चली गए, छोटकी चली गए। तुम्हार ये गाड़ी रीमे रीमे चलत है, तुमसे कहिन एक दिन जाके एका ठीक ठाक करवा लिया गुड़ियन के पहले पहले, तो तुम लइके गया नहीं। अब हमरे इतने तेज के गुस्सा लागत यह है ना, अगर हम बियर में मइके पहुँचिन तो एको करम तुम्हार राखब नहा, समझ लिया। अबे हमार ये मोटकी बिटिया आई नहीं, का जानी अबे का करत ये है, का करे? चंपा चमेली आए आए के वह के खोपड़ी पे सवार होइ जात ही, बनवे खवावे का परत तो फिर कहूँ हमार बिटिया निखरे पावत है अपने ससुरे से। अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा हो, आहा हा हा हा। अरे हमार मोटकी बिटिया, अरे हमार मोटकी बिटिया हो, आहा हा हा हा। अरे मोरे मोटकी बिटिया, हा हा हा। भले चली आई हमार बिटिया, तुमका कतने दिन से निहारत रहिन, आहा हा हा। बड़ी बियर कई दीस हमार बिटिया आवे मा, आहा हा हा। देख लिया, डरामा चालू होइगा महतारी बिटिया के। यही के ताई हम यह के मायके आइत नहीं, या डरामा देखी तो हमार दिमाग खराब होइ जात है। अब हम आवा ही, हमें केहू पानी पत्ता का ना पूछे, यही नौटंकी अब घंटन चले। अरे मोरे अम्मा, का करी अम्मा, चंपा चमेलिया आई के हमका मारा थी, आहा हा हा। हमसे टहल करवावा थी, आहा हा हा। हे बिटिया, रोवा ना, रोवा ना, चुप आइ जा, आवा खटिया बैठा आइ के। का बिटिया, आवा में तुमका इतनी बियर कैसे होइ गई आई? का करी अम्मा, तुमका घर के हाल का बताई? चंपा चमेलिया त्योहार परत नहीं, 2 हफ्ता पहले से आइ जइहैं महीना भई, हमरे आइ खोपड़ी पे सवार होइ जइहैं, हमहीं न बनाई खवाई और का। और का हुआँ सब कुछ करत थोरो हैं? खटक्का चढ़ के बैठ जइहें, खटक्का चढ़ के बैठे, चार चार ठैया लड़का चंपक, चार ठैया चमेली के लइके चली अइहें। अब भौजी या बना, भौजी वा बना, भौजी पियाजी बना, भौजी बरिया बना, रोजे जौन है कि एक ना एक चीज की आइटम बनवे के ऑर्डर लगाए रहिहैं। कहूँ महुआ के पुआ बनाओ, कहूँ मालपुआ बनाओ, कहूँ कटहरे के बरिया बनाओ। यही दिन है अम्मा, यही दिन। फिर काल के दिन जौन है कतनी बेर तो हम अकेले न गोझा बनाइन और कतनी देर तक का गुलगुला छानिन, मारे सब डब्बन डब्बा भर के धय आए हन। और फिर जौन है अब बनाइन चुनाइन, बनाइन खवाइन। अब या नहीं कहती, "हाँ भौजी तुम चली जा, हम बासन चौका कर लिया।" बासन चौका करिन तो फिर आइन। देखत हा, देखत हा महतारी बिटिया का, हमका तो केहू बैठइन का नहीं कहत है, ना पानी पत्ता का पूछत है। ऊपर से हमरे सामने हमरे घर के कौनी तिना बुराई हुअत है, भला यहू तिना हुअत भैया हर्यो, हैं? का भैया हर्यो, आप लोग अपने अपने ससुरारी जातो, आप लोग के साथ यही तिना हुअत है, तुम्हरे सामने जौन है कि तुम्हरे घर के बुराई हुए यही तिना, अब देख लिया महतारी बिटिया जुट गए हैं। का बिटिया, या सुखवा नहीं समझौते का अपने बहिनी का? का हुआँ चंपा चमेली जौनी है, बसना चौका नहीं कर सकती? जब हमार बिटिया सब बनाई चुनाई के धई दिहिस, तो बासन चौका नहीं कर सकती? बासन भड़वा काहे के ताई हमार बिटिया मांजे है? हमार बिटिया काहे के ताई हाथ कलुआ कलुआ करे? अरे अम्मा, तुमका का बताई, याके मुँह नहीं है घर में बोले लायक, मुँह में ताला लाग रहत है, कुछ नहीं बोलत घर में। अबे तक का तुमका बड़ी बेर होत रही, अब चुप्पे हमार धई दिया बक्सा और चुप्पे अपने घरे चला जा, समझा कि नहीं? और चंपा चमेली कह दिया गोझा सब ना खइहैं। ठीक है, ठीक है, तुमका सब गोझा बांध ही लावे का रहा है। यहू तिनक ससुरार बेकार यह है, इतनी दूर से आवा हिन, केहू पानी पत्ता का ना पूछे, सूखे लौटार दिया जाती है। हे बिटिया, अच्छा अब तुम अपने मायके आए गए हा, या गुस्सा उस्सा थूक दिया। अच्छा ला गोझा वोझा के आइटम लाई चली, गोझा वोझा बनवा। हाँ अम्मा, तुमका का बताई, रास्ता में तुम्हरे ताई लइके चली रही नहीं नीता खोवा के गोझा, लेकिन रास्ता में पूरा गोझवा अड़ाए गवा। का करी नहीं, चंपा चमेली के नजर हमें लागत है लाग गए रही, तबे अड़ाए गवा। चला कौनो बात नहीं, अब आई यही, अब तो बनौबे करबे गोझा। जा सब आइटम लावा जाए चौराहे पर से तो फिर बनाई। हाँ तो बहिनी जीजी लोग, आप लोग अपने अपने मायके गई कि नहीं गई? हम तो बहिनी हरी अपने अपने मायके चली आइन। अब जौन है कि अपने ससुरे में गोझा सोहारी सब बना के धय आई है, नंदे आई हैं, निखरिहे खइहैं। बहिनी लोग, आपो लोग न गई हुए चली जाए, आखिर गुड़िए तो ऐसा त्योहार है जौने मायके जाए का मिलत है। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी जात ही अब गोझा ओझा बनवाई। हाँ तो भाई बहिनी जीजी लोग बतइहैं जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुई तो वीडियो को लाइक कर दिए जइहैं, चैनल का सब्सक्राइब कर दिए जइहैं, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। आप लोग बहिनी जीजी लोगन का नाग पंचमी के हार्दिक शुभकामनाएं।